का बताई मोटका तुहें, ससुर जी अवाचा रहे, अस्पताल मा लई गए, सब जवाब दे दिहिन, कहिन कि अब ये न बचिहैं। अरे, काव कहा? बाबू अवाचा है, जल्दी से चलो, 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 चलो बाबू के हमरे देखे चलो। तै कहाँ जाबी रे मोटका, तै कहाँ जाबी? इतना तोहार तबीयत खराब है, तोरे उठे बैठे के शक्ति ना है, तू कहाँ जाबू? नाहीं हमरे चिंकिया के पप्पा, हमें लिहा चलो और हमरे बाबू के हमका देखाए लाओ। कैसे लिहे चली तुका? हमरे तो गाड़ी घोड़ा नाई है। अरे हे हमरे चिंकिया के पप्पा, लल्लनवा गड़िया बुक कर लो, लल्लनवा के। हे, गड़िया बुक कर लियो, पैसवा के दे? तोहार दादा जे अवाचा है। कहाँ हम्मे घिर्राए लिहे जाते हो तू? अरे पूरा बनारस तुहें घुमाइब, रामनगर के किला देखाइब, लई चलब गंगा के पार गोरिया आके बैठ जा, लई चलब गंगा के पार गोरिया आके बैठ जा। हे भैया लल्लन, चलते हमरे नैहरे हमें छोड़े होते, हमरे बाबू अवाचा है। अरे दमा के मरीज हो का? काहे हाँफी हाँफी बोलत हो? आराम से बोलो, कुछ समझ नाई आवत बा तू काव कहत हो। हमें ले चलते हमरे नैहरे छोड़े होते, हमार बाबू बहुत बीमार है। देखो मोटका भौजी, चबिया तो हमरे न लगे रहत है, लेकिन हमरे गाड़ी चलावे नाई आवत। तोहरे बाबू कहाँ गए दुम्मन? अरे सारे चापा बब्बे मनई होइ जाबो। ई दुम्मन दुम्मन का हो? लल्लन कहो हमें, हमार नाम लल्लन है। बाबू गए हैं अम्मा के दवाई दवावे। ई काव कहत हो तू? साफ साफ कहो, कुछ समझ नाई आवत। अरे मर्दे सामी, कहित बा बाबू गए हैं अम्मा का दवाई देवावे, दवाई देवावे। यस ना कहो लल्लन भैया, यस ना कहो, कौनो मेर हमें हमरे नैहरे लिहा चलो। अरे भौजी, बताइत तो है तुहसे, गाड़ी हमरे चलावे नाई आवत तो हम कैसे लिहे चली तुहें? अब बैठाई के लिहे चली, कहूँ लड़ भिड़ जाई तो सब तुहें देखे चला आवे। सुनियो हो मोटका, सुनियो, ये नाई जइहैं, चलो अब घरे। हे, तो एक काम करो, चिंकी बप्पा तू चलाओ, तू चलाओ। अरे हरामजादी, तोहरे बुद्धिये पाथर परि गए बा का? हमरे साइकिल चलावे नाई आवत, तू गाड़ी चलावे के बात करतिउ? तो हे हमरे चिंकी के बप्पा, एक काम करो, चलो पैदल ही चला जाए। ई बहुत बढ़िया कहो, चलो, चलो पैदल ही चला जाए, चलो। गोड़ बढ़ाओ जल्दी जल्दी, गोड़ बढ़ाओ। हे ये राजा, देखो इनके फुर्ती देखो, बस खाली फुर्ती देखो, देखो क्या दौरे जाते हैं, वाह रे मोटका वाह। या देखो मोटका का, या देखो, एकदम हवाई जहाज भए हैं, भुइयम गोड़वा धराते नाई है, जैसे लागत है कि हवाइयम चले जाती हैं ये। हे हमरे चिंकी के बप्पा, हमरे बहुत प्यास लाग है, तनका हमें कहूँ पानी पियाई देते हो। वह देखो कुल भैंसे वही तलवा में पनिया पियत हैं, जाओ तुहूँ पी लियो, कोनो भैंस से कम तो नाई हो तू, जाओ जाओ वहीं पी लियो, जाओ। हम्मे हमरे नैहरे जाए के न तो बताई तहार, यहीं अच्छे के हुमुक के मारी तुमका। हे चिंकी के बप्पा, कोनो सवारी कर लेते हो, जौन 10-5 लेती, जौन हम दे दीत, कैसे हम बहुत थक गए। पैदरे चले के परी, पैदरे। और ज्यादा थकी गए हुओ तो वह भैंसिया कुल देखाती हैं, कोनो एक ठो पकड़ ले, वही बैठ जाओ और चलो नैहरे अपने, हमारे पीछे पीछे जाओ। अरे गंगा पार से उड़ी टिटहिरी, बैठी गूलर की डाल बैठी, गूलर की डाल बैठी। अरे सैया हमरे बड़े शिकारी, अरे सैया हमरे बड़े शिकारी, कुइयां मा जाल डारे, कुइयां मा जाल डारे, कुइयां मा जाल डारे। अरे हे बाबू, जाल फाड़ के मछली निकल गई। बाबा जी। अरे पाहुन, बस करो, बस, बस। तू हियाँ कैसे हियाँ आ जाई गयो? अरे हमार बाबू, का भय तोहे? का भय बिटिया, तू काहे रोवती हो? हम्मे तो कुछ नाई भय है। ई बताओ, तू हमसे झूठ काहे बोलो कि तोरे बाबू बीमार है? हमरे उठे बैठे के शक्ति नाई रहा और तू इतना बड़ा झूठ बोलो। हम पैदल दौरी दौरी कौनो मेर के आयन है, उठ बैठ नाई पावत रहा, न खाए न पिए, और तू जो हमसे इतना बड़ा झूठ बोलो। बताओ ई, तू काहे हमसे झूठ बोलो है? और तू इतना बड़ा धोखा हमरे साथे काहे कियो? बताओ ना। अरे चुप, चुप रे हरामखोर, चुप। कब बस मार पै, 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 पै किहे जाती, बस सुनती हूँ ना हमार, चुप। कैस हो पहुना, काहे चिल्लात हो हमरे बिटिया पे? काहे गरजत हो इतना? कौन बात होई गए? ई बताओ ससुर जी, एकर बियाह काहे किहे रहे हो हमसे? काहे किहे रहे हो एकर बियाह हमसे? जौन तू झूठ बोल के हमें लेके आए हो, हमें चले शक्ति नाई रहा, ई ठीक नाई किहो तू। चुपाई मार ले, चुपाई मार ले, चुपाई मार ले, नाई पकड़ टेंगरिया चीर दियब तोहार हम, जिंदा न छोड़ब तुहे मोटका, जिंदा न छोड़ब। अरे का भ पहुना बतइबो, काहे हमरेन समने हमरे बिटिया के गरियाए जात हो? भय का ई बताओ पहिले तू। पहिले ई बताओ ससुर जी, एकर बियाह हमसे काहे किहे रहे हो तू, आए? बियाह करे खरती बियाह किहे रहन। अरे चूतिया दास, एकर बियाह हमसे का करे किहे रहे हो? खाना खवावे खरती किहे रहो ना? हम्मे आए घरे खाना बनाए खवाए, हमार सेवा करे, कहूँ थक हारि के आए तो हम्मे एक लोटा पानी दे, यही खरती तो बियाहवा किहे रहे हो। हाँ पहुना, हाँ, हाँ, बहुत सही कहो, हाँ, यही खरती बियाहवा किहे रहे, हाँ, हाँ। अब एक काम करो, अपने मोटका घलरऊ से पूछो, ये ई कुल काम करत हिन। कहो बिटिया, काव कहत है पहुना? हे बाबू, हमार तबीयत खराब रहा, यही से नाई किहन है। सुन लियो बाबू, अब हम जाइत बाय, न एका तू लइके आयो, न एका हम ले आइब, और जो ये अपना आइ गए तो मारि के एका खलियाइ लेब हम। हम जाइत बाय अब। हे बाबू, रोक ले हमरे चिंकिया के बप्पा का। काव रोक ली बच्ची, काव रोक ली? मारियो हमारी इज्जतिया तो तू नाश कै लिहू। जाए दियो वन्हें, अब हम न रोक पाइब, वनके जिंदगी अब हम और न बर्बाद करब। अरे रोक ले बाबू, अब हमार दूसर बियाह न होए, रोक ले उन्हें। जाए दे उन्हें, जाए दे, हम तोहार बियाह न करब। पैसा कौड़ी जौन रहा हमरे कुल खर्च होइ गए, अब हम तोहार दूसर बियाह न करब। जाए दे उन्हें, जा, जा तुहू जाके मर जा, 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 हमार पीछा छोड़, जा। हे भइया बहिनी लोग, हम मोटका के स्वयंवर रचावे जाइत बाई। ई स्वयंवर मा जे भी विजेता होई, तेकर बियाह मोटका से होई। आप सब लोगों का मोटका के ई स्वयंवर मा हार्दिक स्वागत रही।